अरे का भौजी, पा लागी। अरे खुश रहा नंदियू, कहिया आऊ है ससुरे से? पहले भौजी शांति से बैठ ले, तब बतावत ही, तोहसे बहुत इम्पोर्टेंट बात करे के बा। अरे बहिनी, इम्पोर्टेंट? हमरे एक जने हैं बहिनी, केहरौ देखत न होई, उ बड़ा संकहा है, नहीं भगौती खाए। अरे का बताई भौजी, ये हलवत हमरो बाटे जानू। का भा, तोहार मनसेधू तोहे नाय मनतेन का? अब मनसेधू लायक होतेन त तोहसे बताई। मनसेधू म कमी बा, तबे त आज हमार ई हाल बा। अरे बहिनी, आजकल का मनसेधू ऐसे ऊपर फरई लाया हैं। आजकल बहिनी दू दू चार चार लवंडिन के नैन मटक्का करत हैं। त कैसे हमें तोहे देखिहीं? जैसे बहिनी तोहार भतारन, वैसे तोहरे भैया है ना, हमरे मनसेधू। का भा, भैया तोहे नाई मनतेन उनतेन का? अरे ऊपर फरई जाए बहिनी, हमार बस चले न तो छोड़ के हम कौनो दूसर दुआर देखी। हाँ भौजी, सही कहत है। अरे हमें पता होत ना भौजी, तो हम ई नदिया गाड़े के संगे कबो बियाह न करी। देखा तो पाव भर हमरे हाथे पैरे मांस नाई बाटे, दिन भर दिन हम गली चली जात हई। हे देख बिट्टी, एक काम कर। हाँ। कौनो दिन बहाना लेके जो उनके साथ। अबे साले। कतौ लियाए के चली जो नैहरवा खन ना, तीन चार ठे तोर ना, हाँ, हाँ। उन्हें के लियाए जो, उहूँ के लियाए जे, एक आध दिन मध्य प्रदेश के पहाड़े पे घूमे के बहाने। अच्छा। उहीं से ढकेल दे दहिया रंगनाथी के, पाँव छोड़ देइत। लेकिन हमरे चिंकू, मिंकू, हाँ, सोनी कहाँ जइहीं? हमरे बहिनी इतना बड़े बड़े गदेला होइ गया है, हम कैसे छोड़ के जाई? अबे तो तै कमसीन है, जवान है, अबे तो तोके 50 ठे धिंगरा पूछिहीं रे। एक आध दिन मौका पाओ झोंक दे दहिया रंगनाथी के, आजकल ढेर होता। बात तो सही है। अगर भौजी हम ढकेल उकेल देब, ते फंस उस जाब तब? हे देख रे, तनी प्लान कई के हे, ऐसा ही ना है। भौजी, जितनी तू पढ़ी लिखी हो ना, उतने अनपढ़ो गवार हो। ई बुद्धि जाए कि केहू और के दू, हमें जिन दू जानू, भले हम 5 तक पढ़ी, लेकिन हमरे बुद्धि रग रग में पड़ी बाटे। जा बहिनी, जैसे तोहर माई रहिन, वैसे तू हऊ। हाँ, जा। का हाँ। ना सच कड़वे होत है। हाँ, जा, जा बहिनी, तोहे केउ बोलाए ना, जा। अरे ए बहिनी, तोरे लाज शरम बाटे, अपने मनसेधू मारे के सिखावत हऊ, हाँ? पता ना तू कैसे भैया के जिंदगी जियत हऊ, हाँ? ए बहिनी, ये तोरे लगे के बैठी रे? अरे जा तू, तोरे लगे हम खुदे ना बैठे चाहत रे।